का भैया? हाँ भैया। अब यार दीपावली आइ गई है। हाँ यार। और यार पैसा की जरूरत यह है। बहुत जरूरत है, घरे में 1 रुपया है नहीं है। और या गाँव यार नजदीक आइ गया है। हाँ, हाँ। अब आवा चली यार, साफ सफाई का एक प्रोग्राम करा जाए, अंदर बहरे पूरा साफ कर दीन जाए। पैसा चाही। पैसा चाही। सही जुगाड़ है रे, है यार। हाँ। चलावा, गौना निचकात आए ही। हाँ, आइ गया है गौने यार, नजदीके देखात है। और अंदर बहरे जितना रही सब साफ कर दी ना। तू बहरे साफ कर, हम अंदर साफ कर ली। साफ कर दीन जाए। कि नहीं? पूरा साफ कर दीन जाए। चला सारे ये कीन जाए, पैसा मिले। मजूरी देई है, वैसो साफ कर देब ना। हाँ, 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 सही। अनगैया पनगैया, चूल्हा पुल्हा सब साफ कर देब। सब हो, गोबर तक सारे फेंक दे हो यार, पैसा चाही हुआँ। और का? चला साले ये कीन जाए। ये अब 4 दिन के आहे बहार, यही धंधा तगड़ा चली। दीपावली आ गया भैया, घर दुआर, चूल्हा चक्की सब साफ करा लो भैयो, अंदर बहरे झील झंकार। सब साफ करवा ले जो। सब साफ कर दे भैया। ओ फलाने। दुआरे मुहारे घास जामे हुए सब साफ करवा ले जा। सब साफ हो जाए। 4 दिन का बहार आया भैया, साफ करवा ले जा। दीपावली का आए बा नहीं कहबे कि सफाई कर्मी वो नहीं आने का। हाँ। कहो। और का? ओ भैया। हाँ भैया। दिखात तो है यार। अरे यार भैया, दीपावली आ गया, घर दुआर अंदर बहरे झील झंकार जितना हो सब साफ करा ले भैया। बहुत बढ़िया साफ करी भाई। बहुत बढ़िया साफ करी भैया, हम अपन पैसा चाहिए। साफ कर ली नहीं भाई हम। अरे यार, साफ कर ले यार तू। हमारा सब घर दुआर साफ है भाई, और दूसर दुआर देख ले। अरे यार, मेहरारुआ परेशान करबे हुए। अरे यार भैया, तोहार 4 दिन भवा यार, बियाह है भाई यार। अब देख ले। अरे हमार परेशानी वाली बात ही नहीं है भैया हो। अबे नहीं, नहीं, भौजी आए हैं यार, उनसी घर दुआर साफ करो बे, अंदर बहरे यार, हम सब खुदे आ गए ना यार। अरे हम सड़ुआइन बुलाए ले, साफ कर ले। अरे यार, पूरा अंदर बहरे साफ नहीं करा लेता यार, पैसा चाहिए बस। थोड़े पैसवा देहा यार, काहे? अरे यार मालिक, जबरदस्ती साफ करबे, हम साफ कर ली नहीं भैया। अरे यार, कुछ तो बोहनी करावा यार, पहिल घर तोहरे ना आए है यार, फिर यार झूठे लौट जाए, कुछ तो साफ करवा ले भाई। वाह, वाह, देखा, तमाम घर है भैया, सबको। अच्छा यार, भौजी बुलावा, हम साफ कर देब, तू ना जनबे घरे खाल का हो। हाँ, सही है, भौजी बुलावा, साफ कर दीन जाए। रोटी बनवत यहाँ सुबेरे पहर रात के चाहे न करा, दूसर दुआर देखा भैया हो। अरे यार, दो तीन जने संदेशो दे हैं यार कि यार विकास किया कहें जा साफ करे आवा। हाँ, साफ करे आवा यार। हम साफ कर लेब भैया हो, दूसर दुआर देखा। चला, तई मनी अंदरवा साफ कर दी। पता नहीं यार। जबरदस्ती हुआँ जानत हा बियाह है, शादी घर लूट ले गया। अरे यार, नहीं, जबरदस्ती। अरे यार भैया, पता नहीं यार, भौजी पूछ ले, साफ भा है कि नहीं भा है यार भैया। हम पूछे ही मालिक, जा। नहीं, ससुरी गई, दुनिया भर झील झंकार जामा हो, ससुरी कई का, जा पूछे आवा पहले एक दाई। हम सब उचार रहे हैं, जा। जा ले आ। जा दूसर दुआर देखा, जा। ए भैया, ये उचार डाए हैं। ये खुदे उचार डाए हैं। जा दूसर दुआर देखा भैया। चला, ठीक है। ओ भैया, दीपावली आ गया, घर दुआर साफ करवाए ला पूरा झील झंकार। ए हाँ भैया। साफ करा ला भैया, अंदर बाहर कुल। ओ भैया, कहो फलाने। का यार, कनो देखातो नहीं यार। हाँ यार, तो देखाते ही नहीं यार, हमका जना से यार, बोनी बट्टा ना होई का यार, वो घरे यार। उ साला खुदे यार बोनी नहीं कराए यार, का बताई। उ मैयान डेरात रहन कि हमारे मेहररुआ पटाए लेइहैं यार। लेकिन यार, हम तो ये छिनरा बहतरा लागत है क्या यार? नहीं यार, अरे यार, मेहनत करके यार 10 रुपया कमाते हैं यार। अब सफाई करते ही भाई घरे के, तब पैसा लेते ही। अरे यार, इज्जत की रोटी खाते हैं यार, कौन छिनरा बहतरा है का यार? उ खुदे पकड़ घंटी है उ। ओकरे शंका चापे है। हाँ, बस उहै। उ खुदे कैसे उचार डाए है सब। हाँ यार, सही कहा था। हमका जाते घर में केहू है ना आया यार, हमका जाते यार, आज बोहनी बत्ती हमारा सब खराब हो गया, पहले घरे आए हुए बोहनी खराब हो गई। हाँ, दिने खराब है। घर देखी। अब देखा जाए। ओ भैया, अरे दीपावली आ गया, घर दुआर साफ करवा ले भैया, चूल्हा चक्की अनगाई पनगाई सब साफ करवा ले भैया, झील झंकार जितना हो सब साफ करवा ले भैया। बस पैसा चाही बस, इतनी तंगी आ गई है भाई। अब का करबे यार? बताओ, मनई अपने हाथे साफ कर लेता है, कहूँ 10 रुपया केहू देवा नहीं चाहता है। एक तो बोहनी खराब होई कि हमने गुस्सा ही लागत यह जान ले। वे कहत है, इतनी तंगी आ गई है कि केहू समझ ले कि पैसा नहीं देवा चाहता, स्वयं कई जावत है। अब देख ले। बड़ी विडम्बना है भाई। एक दिन देखा, दिखावत है। ओ भैया, अरे दीपावली आ गई है यार, साफ सफाई यार करवा ले भैया घर दुआरे भाई। कहाँ से आया? अरे कहाँ से आए है, कहाँ से भाई, पैसा चाही बस। अरे आए कहाँ से आए? तू पूछा तो ही। कल भैया सुभाष हुआईं रहबे कि यार, हियाँ आउबे यार, एमू और बतियाई यार। अरे राजा, हियाँ आवा, आवा यार, राजा बाबू, तू तो यार हुआँ बैठ गया है यार, जैसे यार। कहाँ से आया है? संझा के पथरा का हुआ, हाँ? अरे वहीं धान के सीजन चल दिया, मनई धान काटी कि यहाँ दुआरे दुआरे बैठा रही। अरे बात तो ठीक कहा था, रफ्तारगढ़ से आए, अब तक काम लगा रहा रफ्तारगढ़ में। अच्छा, रफ्तारगढ़? हाँ, तो ई भुआ कैसा है कि अब जौन अपने यारी बगल गाँव गिरा हो। हाँ। ठीक है, देख भैया, पैसे तो कमाए का है। तो कहाँ के रहा वाला है? हाँ। अरे, ई अपने आरी बगल का है भाई। अपने आरी बगल? आरी बगल ही का है। यार, ढेर बेर जिन काज करावा भाई। काज जिन करवाओ भैया, अरे भैया, जब बिना टाइम पास करे तुरंत सोचा पैसा लग चला जाए। अरे साफ करा भाई, साफ करा। साफ करवाए ना, अंदर बहरे सब साफ हो जाई। मलकिनिया कैसे साफ करा ले यार? हाँ, साफ करवा ले। अंदर, अंदर। तो मलकिनिया में धान काटे गया है। अच्छा, अच्छा। धान काटे गया है। हाँ। का यार, हमका जहाँ पहिल बोहनी अगर डहकाई जात है, तो मैं जहाँ बोहनी नाही होत भाई। तो कहाँ से बड़ी तंगी आए है। चला, ये दुआर बहार दे फिर। अब जौन कहबे उहे साफ करब भाई। अंदरवो साफ करा ले भाई। अरे पहले दुअरवा ना बहारा, पहले अंदरवा ही साफ करे के बड़े हैरान है। अरे दुअरवा तो साफ है, कहते हम सोचे थे अंदरवा से साफ करा चला आई। हाँ। दुअरवा बहार दे तो बहुत है। कितना लेत है मजूरिया? हाँ? मजूरिया कितना लेत है? अरे दाई दहा जौन ओकर टाइम लागी, टाइम। भाई धान काटे में व्यस्त ही। देख भैया, नगद पैसा चाही, बहारे बहार दे, लेकिन नगद चाही। ये बड़े बोहनी गड़बड़ान यहाँ। अबहीं तो नाही है। ए भाई, एक जगह बोहनी गड़बड़ा के तू उधार करबे, उधार ना बहार पाओ भाई। 4 रुपया लेत हो, बहार दे। नाही, पूरा पूरी चाहिए, का कटी बोहनी ना करब। चला भाई, दूसरा दुआर देखी यार। तो हमहू तू मांगता लागत ही यार। अरे यार, एकदम फटीचरे लागत है यार, कटी बोहनी करा देत है यार। आज यहाँ सवेरे से यार। क्या यार, आज सफाई कर आज मार, अरे यार, इज्जत से रोटी कमाते भैया। मेहनत कर कमाए थे यार। अरे साफ सफाई करवा लो भैया। कस यार चिमेकी, हाँ भाई। दिवाली निकटा गई है। अबे यार सफाई, पिछले साल तो सफाई करे वाले यार हैं, अबकी दिखाते नहीं हैं। भैया ना उबे न करिए का? देख है। ए, साफ करवा लो भैया। अरे, अरे, घर दुआर सब साफ करवा लो भैया, झील झंकार जौन जामा जुमा हो भाई। हाँ। का हो? हाँ भैया। का, कई दिन से तोहका लखत ही। अरे भाई, ड्यूटी अब अंते लगी रही, का करी? अंते लगी रही भाई, अंते साफ करत रहे। अब आज हियाँ कहीं जाओ गाँव, चला भैया, आ गया, घर दुआर साफ हो जाइए। हाँ, साफ करे भैया। हाँ, साफ करे, बहुत साफ करे। अरे भाई, चला फिर भाई, चला भाई, काम बना यार, नाहीं तो मालूम है, सबेरे से डहकाते हैं, कई जने मिलेन, केहू कहा कि हम सब साफाई करवाए डाए हैं, केहू कहा कि हम खुदे उचार डाए हैं। अच्छा। और एक जने कहेन उधार करो, हम कहे बोहनी पार, ए भैया उधार तो ना करबे? नहीं, नहीं, उधार एको पैसा ना हो। हाँ, नगद दे, हाँ भाई। पहले जौन है, हाँ। चला हमार उ मड़ही ओकर दी है। हाँ, हाँ। मड़ही साफ करा। अच्छा, मड़ही साफ कर दे। साफ करे के बाद। कितनी देर लगबे करी, पूरी मड़हिया गिराई दे। नहीं गिराई, नहीं है। हाँ। साफ करे साफ करे के बाद। अच्छा, बहारे का है। हम कहे यार, कहा था यार, मड़ही साफ करे के यार भैया। जाला वाला लाग हो। अच्छा, जाला साफ। अरे यार, ऐसे सोझे बताओ कि जाला साफ करे का भैया। अरे बात। हमके मड़ही साफ करे का, गिराए का। नाही गिरावे के अंदर हमारे घरे में। हाँ, हाँ। ऊपर नीचे कुल बढ़िया से जाला वाला साफ हो। अरे एकदम साफ कर दिया। अंदर तो हम सब जने एकदम समझला चिकन कइ देई थी। बिल्कुल चिकन चाहबे करी। अंदर तो यार एकदम महारत हासिल है हमार सबका, रिकॉर्ड है। हम से माहिर है। माहिर है अंदर साफ करे का। चिमेकी हो, हाँ। ले जा इनका काम समझावा। चल भैया। अरे इनका हम लिया ये काम हाँ, भैया। हाँ, चला, चल। काम हो लिया क्या? चला भैया, अरे। चला, चला। चला। देखा हो। देख के चला यार। हाँ बा भैया, का साफ करे भाई, यार? मड़हइया साफ करे बा। ये मड़हइया? हाँ। ये मड़हइया साफ करे का? अरे, आँखिया ना चाप दे। अरे, का चाप देता, आँखियो साफ कर दो, लागत है जिंदगी भर। अरे ना है भैया, आँखिया ना। दीदा कई अरे यार, नाराज जिन हुआ भाई, बोहनी पहाड़ा साफ करवा ला, चला, चला। देख के चला। अरे, अगिल्ला नाही, पछिल्ला ठीक हुआ भाई, पाछे देखत नाही है। अच्छा, चला, चला, जल्दी ये आता है। हाँ। का यार, ई तोहार मड़ही या बरदवान आटे कि का? भैया, मड़ही आटे। एमा तो यार, हौदा उदा बना, का साफ करोबे, बरदवनिया साफ करोबे का यार भैया? नहीं यार, वो मेन बात ना, रखे के सुविधा नहीं है। एमा यार, बहुत झील झंखार आवे एकरा। अरे भाई, साफ करब, साफ करवैया है, कहा तो ऊपर नीचे अंदर बाहर सब साफ करी थी। अब देखिए, आओ भैया, तो बताई। हाँ भैया, पूरा साफ करे का है, जाला ओला जितना देखात है, फुल साफ कर दे, ऐसे साफ तो कर देब। लक्ष्मी माई दौड़त घुसी आवे घरे में। साफ कर देब, पूरा साफ कर देब, लेकिन डेढ़ गुना कर देब बस। अरे, डेढ़ गुना नाहीं, हम चार गुना कर देबे, लेकिन तादे साफ करा। खटकिरवा चलता, मड़हिया में देखा था। चल, हमका तोका पैसा से मतलब है। पैसा से मतलब, पैसा दिया जाए, साफ करा। हाँ। कौन दिक्कत उक्कत होई बताया, साफ कर दिया। हाँ, बढ़िया साफ करा, हाँ। अरे यार, नाम रोशन हो। एक नंबर साफ करा, टेंशन जिन ल्या तू। हाँ, लक्ष्मी माई दौड़त आवे के चाही। देखे, चाप दिन देहा, सिस्टमवा में आगे हो जाए भैया। चलते हैं यहाँ। देखा था, देख भैया, चलते, साफ कर जाला। ठीक है, ठीक है। देखा था? हाँ, हाँ, हाँ। अरे साफ कर दे यार, आहे मेहनत के पैसा कमाए का, कौन चोरी करता है? हाँ? तो हाँ, बतिया जाए दिया है। हाँ। अबहीं अंदरवा जब साफ करे होई ना, तब सब सूल कइ लेबै। हाँ, इकट्ठा ही। इकट्ठा ही सूल कइ देबै। उठा लिया हमका यहाँ बदमाश साफ करवावे खातिर भैया। हाँ यार। चला, कौनो बात नहीं, अबहीं सारी मेहनत साफ कइ देबै। काहे घबरात है? बड़ा सारे पता नहीं कबो साफ करे कि नहीं यार, धान ओती यहाँ सारे एकदम यार। अरे चला मान ला बोहनी धोवाया क्यों यार, टुनमुनान तो ये गाँव में यार, नहीं सब केहू कहता उचाट डाए है, केहू कहता साफ कइ डाए है यार। ये सही कहता, अपने से साफ कइ लेती। वही मतलब ना यार, कम से कम बोहनी भाई यार। अब भाई सारा सूल कइ लेब, काहे घबराता है? कइ दे भाई। ये तो साफ करत करत हमारे पैर सैर सब जर गया था, बस खजुआत है यार। खजुआत है? अरे कुछ में किरवा उरवा है का यहाँ? हमका जनात हुए वो है यार। तेरी की, देखा था? बड़ा यार। हमका जनात हुए वो है का? अरे यार, देखा था? ऊ जो ना गोड़ीवा होता, गोड़ीवा, गोड़ीवा। अरे नोच खाता है यार। चल आओ, चल यार, दुआरा भाग, भाग, देखा था? साफो हो गया है। चला, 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 चला। चल। आवा। चला। ये सारे जी आए यहाँ कान का खत्म नहीं में। अरे यार भैया। हाँ। वो तो यार सब साफ कर दीन यार। अच्छा। और वो कहा यार, घर में करवा यार भाई। अरे पूरा बहुत मेहनत भाई, भाई। पूरा बरामदा। हाँ। और कमरा। हाँ। और ऊपर। ओमन मार चिलर उलर बहुत पड़ा रहे भाई। खटकिरवा रहे जौन खटकिरवा, हाँ। हाथ गोड़े वाला रहा हनुमान। अच्छा। अरे पूछा जी, सारा अंदर घुसुर गया, माँ खजुआ, माँ खजुआ भाई। ए, अच्छा, चला, ठीक है, अपन नहा धो साफ कर ले, ए भाई, अंदर, का काम करा। अंदरवा चला, चला। हाँ, हाँ, चला। बढ़िया साफ हो गया है एकदम, एकदम चिकन का क्या है कि? चला, चला, चला। चल भाई, आओ। जाके हम आऊ जाके खेते में। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, सब करवा दे, एकदम बेफिक्र रहा। हाँ। भैया, एकदम साफ किया वाला। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, एकदम साफ कर दे। एकदम सब साफ कर दिया। साफ कर दिया, लक्ष्मी माई दौड़त चली जाओ। अरे, लक्ष्मी माई तोरे खिया रहिन गई हैं, जाबे न करी दूसरे खिया। हाँ। और का? अगले साल साफ करो, याद कर जा। रह गई ना, दुगना, तिगना, पचगुना दे दिए, टेंशन नहीं। बस, बस, ठीक है, ठीक है। फिर। हाँ, हाँ। हाँ, हम जाते खेते। अच्छा, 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 अच्छा। भैया साथे उपाय। जा, जा, जा। ठीक है, कौन दिक्कत हुई बताया? ठीक, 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 ठीक। जा, हवा खा जा। कहो भैया। हाँ। दोपहर में तो इतना जबरदस्त मेहनत करे। अरे। इलाज ससुरवा में दुल्हा बेटा चला गए खेते में। अब चला कायदे साफ करके एक दो तीन हो जाए, ना है तो मालूम है, ये अजूरी मजूरी मिली मिलाई ना। कुछ नहीं सारे देखा तो दो ठी दुई घरे का वैसो नहीं कुछ मिला। हाँ। अरे हम हिल्ला आवाज बटाई के। बस देर जिन करा, अब देरे जिन करा, साफ करा, जौन चीज देखा भाई। एक काम करी का? हाँ। लिया, लिया, बाटे। अरे, यही बोरियो, बोरियो लिया, बोरियो लिया, बोरियो लिया, बोरियो, बोरियो। बस वही, वही कुमार तो भाग के कान्हे पर रख, ओकर बाद एक, दो, तीन हो, यहाँ से जल्दी से। भाग ले। ये धरत रहो। देखा तो नहीं आया। ए, देखे रे, देखे रे। नहीं, नहीं, भरत रहो, भरत रहो। भरे भैया, भरे। भर ली। चल, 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 चल। अरे, एका छोड़ा, ऐसी कीमत का चीज है ओमन। अरे यार, खा लो। चल, चल, चल। चल, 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 चल। झाड़ू कहाँ ले, भर। अखिया पेल दे दे तू। आ, जल्दी, जल्दी, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। चल, चल। अरे, भाग, भाग यार। पछुआ देख यार, चल यार, पछुआ कौनो देख यार। पछुआ, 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 पछुआ। कहाँ, कहाँ जा अरे यार भैया, सब साफ करे। एकदम, एकदम क्लीन कर दिए पूरा पछुआरो जात रहे साफ करे यार भैया। अच्छा। हाँ, माला तई पीछे देख। ई का वाले है यहाँ? अरे, ये हमारे कपड़ा लत्ता ही हम धर रहे थे ना। देख, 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 देख। अरे भैया, अरे, देख, देखा, देखा, देख, देखा। देखा जी, देखा जी, अरे, देखा जी भैया। सारे। नहीं, हम जानते हैं। कुछ नहीं भाई। हम जानते हैं तो गठरी रही का जानते हैं, लेकिन हम है का, देख, देख। और भाई, विश्वास में कसम से कुछ नहीं है। नहीं, नहीं, नहीं। अरे, कुछ नहीं आया भाई। अरे यार भाई का कुछ नहीं आया यहाँ। ये मान लो भाई। अरे यार, इसमें तो एकदम कुछ नहीं, कुछ नहीं कहा था। पहले, पहले। वाह। अरे यार, एमा हमरे मेहरारू के झुमका। पेल दे। रख, रख एका। अरे यार। ई बताओ, अब का करी तोका? मारा। हाँ? मारा। पिछले दीपावली पे आए, विश्वास जमाए, अब की दीपावली पे चोरी करता है ते? भैया कहे ले लिया तो। ना, कब? का कहे? ए, ऐसा कर, हाँ। तो ये विकसवा बोला के आ तो। हाँ, जल्दी विकसवा, भाग, भाग विकसवा, बोला के आ। हाँ। का करिए बतावा? चला भाई, गलती होइ गई भैया। हाँ। अब ना करब दोबारा। अब तो काम का हो भैया, का हो भैया, का हो? ये हमरे मेहरारू गहना गहना गिर नहीं यार भाई। ई बरे हम इतने घर नहीं साफ करवाए, ई बरे। अरे यार, सब भैया साफ करे यार। का चुराए? कुछ नहीं चुराए भाई। और हियाँ रहन का? हाँ, हमरा पहले ना आई, कहे बोहनी करब तोरे घरे। गहना गिट्टी सब यार देखा था यार। अरे यार भाई। अरे यार। कुछ नहीं, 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 अरे यार। अरे यार। अरे यार। पैंटवा इज्जत में लेना है तुझे हमारे। अरे यार। अरे यार, का यार, मार दे यार। दोबारा, दोबारा हो गए? दोबारा काम दिखाई जिन तड़े। सामान मिल गया हो? जा, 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 भाग यहाँ से। चल, चल। अरे, ये मेरा कहे तू सतर्क रहा। भैया, यार, देखा था गहना। अरे, देखा था। हाँ, दे रहे हैं। खरंचा उरंचा सब ले ले। खरंचा उरंचा सब ला, काम आई। कह ना, कह सतर्क रहा। साफ करवाओ था घर। भाई, क्या हमारे जौन आए, कहा था। चला। अरे यार, पिछली बार आने रहन, बढ़िया से साफ उफ करेन, हम लोग विश्वास रहा कि मतलब एक साफ कर दी है। शकल पे लिखा है इन्हन के? अब शकल पर तो नहीं लिखा है, लेकिन अब का करी, विश्वास है। अगली बार अपने सबे साफ करे। अपने सबे साफ कर ले होई। चला। तोरे हियाँ का रहन का? अरे, सब पहले का रहन है ना। अच्छा।